चाही। पीछे घर आया का? जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम, जय राम। आवा। रमेश, तू सब फोन करा रहा का? हाँ, हाँ, नहीं दादा, तुम्हारा। आवा, आवा। चल। हट। हाँ। अरे तो इतनी टाइम होइ गया, कुछ जवन आटे जुगाड़ पानी है कि ना, ले आवा, एक आध पैक वैक लागे यार, ऐसे कैसे काम चले? हाँ, तो चाहत रहा। लावा फिर बने। जब तक जीना है तब तक पीना है। बात तो सही कहा। यहाँ लावा, बहुत देर का है यार, ये अमल लागी है। नहीं, नहीं, जात है, जात है। हाँ, जब लाया तो ओका धर के हाँ। देता है। ले आई, जब ले दादा जियत हैं तब ले ऐसा है। खा, पिया, का करे का? नहीं बहाने हमहू के मिल जाती है ना तो। ये है, आदत पड़ जाती है। नहीं ना हमहू का रोज चाही। का बर्रादा? कुछ ना है। हाँ। ले। लाया? हाँ, ले। वाह भाई वाह। कौन वाली लाया है? वाह। अरे, हाँ। हाँ। बनाओ, बनाओ, बनाओ। बनावा तू। नहीं, तू बनाओ। बनावा, हमरे आगे सब सीख लिया। बनाओ। सोडा लइ ले है। अच्छा, हाँ, अरे बहुत बढ़िया क्या है कि हम उसे पी ले, हमरे गैस बन। हाँ, रोज सिखावत तो वहा, लेकिन आदत बहुत हमरो खराब होइ जात बा। तोहरी के ना सब सत्यानाश कइ देत है, हमहू फिर। अरे भैया, सत्यानाश है, जब तक जिए के है ऐश। कौनो बात ना है ना। यह जिंदगी आई है ऐश वाली। और का? और का, वहीं देख मरत रहा। हाँ, हुआ है, दादा है, माई का काम अब बनाए? जिंदगी है। बनाई फिर? हाँ, बनाओ। जब तक जिए चैन से, ओकरे बाद मर जाना परवाह नहीं। हाँ, बात तो सही है। ये हियाँ का लेके आए बा, का लेके जाए? एकदम बनाई? बना। नहीं, थोड़ा थोड़ा पटियाला पैक पिया और ज्यादा मजा आवत। दादा, ले उठावा। भाई, बना हाँ, दे, हाँ? बन गए। कहो। ई का करे निपोरा है का? अरे। लाया के कभी ने? भुलाए गए। एका देखावे बरे लाए हा तू हमका? एका देखा, ऐसे देखे तो सब होए। अरे लाए हा तो मैं डारा है यार, बने। बस, बस, बस। ज्यादा ना मिला। नाही, ना तो ढेकार आवे लागत, कोई ठंड होत ना। खराब लागे लागत। बस। ला, उठावा। ई का छिड़का कहा? मैं मार दे। आजकल बुढ़ाई के कमा छिड़कबे न के। कहा थन? अरे उतर गया था, मजा ना आवा। अच्छा। ये है का? चखनवा नाई ना कुछ, भुलाई गए लवन के। और यार, ये का ज्यादा डाल रहे हैं, हम तो कही यार, बहुत नीक चीज है, बल्कि पनिये ठीक रहा, लाए तो बढ़िया चीज, लेकिन हमका सूट ना कर। पनिया कम डाल। एक पैक और बनावा, बस बात खत्म। हाँ दादा। आए, एक चीज और हो, बना दियो तो, लो। बना दी। हाँ। लवली पैक बनाया, पर चलो। अरे बस यार, उम्र के हिसाबे जो नाट है, अब उतना ना आ जाला, उम्र के हिसाबे ना। ए दादा, सुना, हम बताई, आज तो हमरे पास जौन रहा, हाँ। तौन हम खर्चा का दिन। अच्छा। और कल क कौनो व्यवस्था नहीं है। अरे यार, जब तक, हाँ भाई, तोका चिंता का कौन जरूरत? हाँ। हैं? जौन पिछोरा वाला घर टका बा, हाँ। 4 बीघा वाला। अच्छा। बे जब पीते हैं ना, तो ले उठावा। फोन लगाएगा, बुलाए, का बोला था का? डीलर। हाँ, अभी डीलरवा बुलाई। उठावा, उठावा, मारा ओकरी बात फिर। तू यार, पैक भरो ना। वो कहे, लवली पैक बना, तू पटियाला पैक बना। अच्छा, ये झंझट निकोरा का छोरा। तो कैसे करी, फोनवा करी हो गए? हाँ, फोन कर, बतिया ला, हमरे पास कौनो व्यवस्था ना बा। अरे, तो हाँ, रुपया मिले यार, फोन करे बस देखा। ए यार, न पे तबे हमका समझे में ना दिखाते ना, चश्मा तो ऊपर आया है। अरे, ओकर लगावा। तेरे नंबर, वही नंबर हुआ, तेरे ना। समझ में ना आवता, देखा तो चश्मा साला था, तेरा था। अरे भुला, ई है यार, उम्र के हिसाब सब सारा पुर्जा कमजोर होता है। सुने की क्षमता है। तो फोनवा करी? हाँ, हाँ, फोन लगाओ। ये सकानी कौन बोला लागा, घंटा सकानी का आवत बोला। आओ, आओ, आओ। हाँ। रामू। अरे डीलर साहब, अरे जरूरत है थोड़ के, तो यही किशोरवा हमरे जमीन यहाँ 4 बीघा है। अरे, हाँ? हाँ, हाँ, है, हमरे नाम भेजे गया है तो कहूँ दुआर लगौते का आप? हाँ, तो आए ओका देख लिया, फिर आए जा। हैं? अरे, जब टाइम होए तो हमरे पास आता नहीं भैया, जब तोरे पास टाइम। रामनगर में है। अच्छा। आधे घंटे में आते हैं, ठीक है? चला, ठीक है, अब हम, चला, ठीक। यार, फोनो आवत है का? बतला ली तो चली। हेलो। हाँ, हाँ, नमस्कार। ठीक है, ठीक है, यहीं मतलब रामगंज में आए थे और अभी आधे घंटे में आपके पास पहुँच रहे हैं। ठीक है, ठीक है, हाँ, हम रामू बोल रहे हैं। ठीक है, रखो। ये लगता है नशेड़ी लोग हैं, क्या है, इनका आवाज़ दूसरी तरह आ रही है। चलो कोई ना, देखते हैं जो भी होगा। चलिए जल्दी, जमीन का मामला है, थोड़ा पहले पहुँचे के चाहिए। पीछे घर आया का? जय राम दादा। जय राम, जय राम। आवाज तुम्हें सब फोन करा रहा का? हाँ, हाँ, नहीं, दादा कह रहे हैं। का बतिया है? किस जमीन उमीन बेचा था? हाँ भैया, जमीन दादा जाना है। आवा, चलबे देखबे। हाँ, देखावा। आवा। चल। हट। इन्हन के कहाँ ले जाता है यार? अरे लड़किया हैं, घूमत टहरत हैं। चला। देखा हो, सम्हारा, सम्हारा, सम्हारा। उठ गई। उड़त रहा थे। आई रुकी तो का शराबे जना आता है, हैं? कौन या जमीनिया तो है? यह आता है, देख लिया। ये तो घर तक आता है। तो पूरा बेच दो यहाँ का। पूरा हाँ, विचार तो वह रहन। पूरा बेच देबे? और का बेच दे, खर्चा पानी की थोड़ा दिक्कत में है। तो कितना मांग है सर? अब हमरे हियाँ एक हिसाब से नहीं, का हम बताए, इही मारा हम तोहका बोलाए, हम बतवाएंगे। अरे बताओ का, हम जितना कह देब उतना हम दे देबे। नाही, उतने में तोहरे अब हम एक था ना, तू कुछ बतउबे? 1 लाख रुपये बेस्सा बेचवाइए रहे। 1 लाख रुपया? ए, तू पे है कि हम पे ही? अब हम तो भाई लिखित में है। लिखित में है तो तबे गंधाता है, माछी इतनी बैठत यहाँ तोरे पर। अरे राजू, देखा था कृष्णा खराब भया, एकदम नहाए धोए एकदम। 1 लाख ना दादा, के 45,000 बस देवाइ दे। का यार, मजाक किहा? मजाक का? अरे राजू, का शहरी भया है ये कि तो है, 5 बीघा जमीन है। आटे, जौन आटे सर जाए। हम अकेले तो ले ना पाउब भाई। हाँ। बाटन और हमरे पास आदमी, लेकिन 45 में जमे? कहो। अरे राजू। तो बहुत कम है यार। कम का है? 45,000 बेस्सा लेता है। हैं? हाँ। अरे बहुत हिम्मत करें, बहुत, 90 तो दइन दे। हाँ। का कहा था? 90 तक का बतला ना? 90,000 कहा था ही बेस्सा। नाहीं दादा। ऐसे ना करी। ये जौन आटा है, इतने में, जितने में कहा था, इनका दइ दी। ओकरे बाद एक आध ग्राहक और सेट करी, और बेच दी। हाँ, तो कुछ बयाना देबे करी। बयाना देबे करी। हाँ, सही है। ओकरे बाद एक आध ग्राहक और सेट करी। ओका दइ दीन जाए। हैं? हाँ, तो सबका, हाँ, अरे, हाँ, 1 लाख रुपया कहाँ 45? तब? हाँ, तो का कहा था हो? का बतलाना बापू? अरे, तो हमारे तो विचार उ है, उतना कहा था, कितना देबे? कितना तक दे सकत है? अरे, कम से कम 2 करोड़ के जमीन बन जाए। हाँ। और एक जने तो ले ना पाउब, ग्राहक हम दो एक ठी हेर के लाउब। हाँ, हाँ। नहीं, प्लाट लंबा। ज्यादा से ज्यादा 60 से ज्यादा ना मिल पाए दादा। और 60 में काट दो, बयाना ही तुरंत ही दी। जानता है? 1,50,000। ले ले, ले ले, ले ले। लावा फिर दे, दे दे, बयानवा 60 है, ले चला जैसे। अरे महा हो जमीन या महा रुपया होए। 60 है। चला। बयाना दे देता है। और कब तक लिखब्या? अरे बयानवा तो लिख देंगे, का जमीनिया भाग जाती, हम कहूँ भाग जाता है। एक हफ्ता के अंदर काम हो जाए के चाहिए। अरे एक हफ्ता हो जाए, चला ठीक है, एक हफ्ता अबर का काम कहूँ चली जाती है जमीनी। अब जान ले, बयाना दे दे, होई गिन के देख, गिन लेबा। अरे वैसे दे दे, इतना विश्वास है, नहीं तो गिन ले, जौन कम पड़े बा, अरे कुछ बताई देबे। तो कितना बा? ये? हाँ। 50,000 है। हाँ। चला, ले लिया। ठीक है? ले लिया भाई। विश्वास है हो। और का? अब बताई दे है, जान ले, गिन दे और का? ले पकड़ा। हम एक हफ्ता में आउब, ठीक है? धरे ले, धरे रहा, धरे रहा। अरे जैसे हाँ तू धरे रहा, जैसे वैसे हम धरे रही, बात है। अब भाई हमहू लेब तब तोही के देब। मोबाइल नंबर तो है, ये बा हमारे पास। हाँ, हाँ, फिट कर लेते हैं, जानता है? हाँ। मोबाइल कर ले। मोबाइल नंबर फिट कर लेते हैं। एक हफ्ता बाद हम ग्राहक सेट कर लेब, तो आए के एका जल्दी काम हो जाए के चाहिए, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। एतवार, अगले सुख तक का, ना तो एतवार पड़ जाए, छुट्टी। भाई, मान लिखा लिया। हाँ, थोड़ा फिर दिन रहा। हाँ? हमरा सब पास समय एतवार के यार छुट्टी रहत है, एतवार के हुआँ तो का रजिस्ट्रार मिली है लिखे खातिर। छुट्टी रहे? कहो, लिखे तो हम। हम कहे, मान ले सब यार, इतना भीड़ भड़क्का हो। हाँ, भीड़ भाड़ न रहे। रमेश ना? हाँ, हाँ। ठीक है, नंबर सेव कर ली नहीं, और हम 2-3 दिन में मिलते हैं। चलो। एक जगह बतला ली पार्टी से। हाँ। हेलो, हाँ भैया, हाँ, नमस्कार। अरे, एक ठे जमीन हम बहुत सस्ते में ठिकवाए रहे, बयानो दे दी नहीं। ये सुख तक का लिखवावे के है, कम से कम 2 करोड़ की जमीन है। हाँ, अरे, है वो कम से कम 1.5 लाख के बेस्सा बिचाए। और अगवा हाईवे जाता है, और बाप पूत हैं शराबी, उनका 50-60 हजार बेस्सा तलिया है, जानता है? अरे हमार, हाँ ठीक है, हमार कमीशनवा जाने रहे है, हमरे तो इतनी हैसियत ना है, ले ले भाई, 60 में तय की नहीं, और बेस्सा पीछे 10,000 चाहिए हमका, ठीक है? चलो ठीक है, ठीक। तो चला जाए फिर हो। हाँ, हाँ, दादा, बयाना वाना तो होइन गया है। हाँ, हो गया है। अब सुख पार्टी से बतला ले हैं, सुख आओ, ठीक है? ठीक है। अरे ज्यादा हबड़ाया ना, जब टाइम हो तब आया, का हुआ। हाँ, चला, हाँ, चला, चला। जय राम। जय राम। जानता है? अब तो एक आध महीने फुर्सते होई के। हाँ, एक महीने। जुगाड़ होई के, फिर एक आध जने ऐसे यही है, इतना जल्दी ना बेचबे यार। नहीं है। ऐसे एक आध जने से और ले लीन जाए। ये बहुत कीमत क्या है? तब फिर ओकरे बाद देखा जाए। 60,000 बेचवा लगा के चला गए। तब ज्यादा वो कहीं है तो फिर देखा जाए। ऐसे ठिकाई जाए, चला, चला, ठीक है। पैसा ना, फिर देखी जाए।